मम्मी जी, आप नहीं चलेंगी मेरे मायके शादी में? अरे नाहीं बिटिया, हमार इतना हिम्मत ना बा इतनी ठंडी में कहीं जाए का। जा तू हो आवा बच्चा। मम्मी, एक ही दिन की तो बात है, हम इनके साथ चले जाएंगे पहले से। एक ही दिन की तो बात है, आप पीछे से चली आना एक दिन के लिए। ठीक है बहू, देखबे, देखबे बच्चा, अगर तनको ठंडी कम रही, हिम्मत पड़ी तो आइ जाबे। है ठंडी में तो हमार कहूँ हिम्मत ना होत है आवे जाए के। ठीक है मम्मी जी, अपने हिसाब से देख लेना। मम्मी, अरे बिटिया, अइसन कौन बात होइ गई जौन तू मुँह लटकाए आए हऊ और खड़ी हऊ ऐसे दरवाजे पे? मम्मी, अब हम हमेशा के लिए आए हैं वह घर से, यह घर में अब हम कभी ना जाइबे वह घर में वापस। अरे बाप रे, अइसन कौन बात होइगा बिट्टी कि जौन इतना बड़ा फैसला अपने तू ले लिहू? हाँ, हाँ दीदी, आपको इतना बड़ा फैसला अकेले नहीं लेना चाहिए था, कम से कम एक बार फोन करके अपने भैया या मम्मी जी से बात कर लेना चाहिए था। उर्दू तो बहुत बोल रही हो भाभी, हमें भी उर्दू बोलने आता है। आपको क्या पता, आपको तो अच्छा ससुराल मिल गया है, ये नहीं पता आपको कि बाकी ससुराल में बहुओं के साथ कितना अत्याचार होता है। अगर मेरी मम्मी मेरी सास की तरह होती ना तो आपको पता चलता कि ससुराल क्या होता है। आपको बहुत दुख हो रहा है ना भाभी कि मैं यहाँ आ गई? नहीं, नहीं दीदी, ऐसी कोई बात नहीं है। ये आपका भी घर है, जब मर्जी आप तब आ सकती हैं। मैं बस इतना कहना चाहती थी कि अब बिना किसी को बताए, किसी से बिना समझे आपको इतना बड़ा फैसला नहीं लेना था दीदी। अरे बिटिया, अइसन का तोहर सास तुम्हें कह दिन जौन तू अपने भाभी का इतना बात सुनाए पे सुनाए जात है? मम्मी, हमें तो लागत है कि जैसे हमरे आए से यहाँ भाभी से ज्यादा तू ही का बहुत ज्यादा दुख होत बा। कैसी बात करत है बिटिया, तोहरे आए से हमें कौन तकलीफ होई? हमें खाली यह बात का डर है कि जौन कहीं तोहर बसा बसाया घर ना उजड़ जाए। ठीक है बिटिया, अच्छा आवा तू बैठ के पहले ठंडे दिमाग से चाय नाश्ता करो, ओकर बाद में बतावा कि तोहरे ससुराल में का है। अरे मम्मी, का बताई, हमार सास हरदम हमें टोका करत हिन ये बात पे, ये मत करो, वो मत करो, यहाँ मत जाओ, वहाँ मत जाओ, ऐसा मत करो, वैसा मत करो। आ इनका का बताइए, जौन बहिन अपने अम्मा क पुच्छी है, पुच्छी, और हरदम अपने माई के पल्लू पकड़ के चलत हिन। जैसे उनका माई कहत हिन वैसे करत हिन, कबो हमार बात ना सुनतिन। बस ये इतनी बात है बिटिया। अरे माई, का बताई, हमार सास हमरे मन के खाना ना खाए देतिन, ये मत खाओ, वो मत खाओ, सेहत के लिए नहीं सही, ऐसा वैसा। एक बात और है, जितना हमार सास टोकत हिन उससे ज्यादा हमार नंद टोकत हिन मम्मी। अरे बिटिया, अबहिन तोहरे शादी कितना दिन भइबे किहा है, एक दूसरे का समझे के लिए कुछ ना कुछ समय चाही ना, सबके पसंद नापसंद जाने खातिर और कुछ समझने खातिर कम से कम साल 2 साल तो चाहिबे करी। कौनो बात ना बिटिया, तो कुछ दिन रहा यहाँ, तोहरो दिमाग शांत हो जाए और दमादो जी का दिमाग ठंडा हो जाए, तो हमें जब यकीन है कि अइहें लियावे और तू खुशी मन से चली जाइबू। नहीं मम्मी, ना ले अइहें लियावे, काहे से उनका मम्मी बोलती हैं ना कि जाने दे बेटा, जाने दे उसे, जब उसकी मर्जी हो तो जाए, जब उसकी मर्जी हो तो आए, उन ना अइहें ले। होत है बिटिया, होत है, गुस्सा में ऐसे हो जात है, ऐसे कुल बात निकल जात है, बाता कानी हो जात है, जब उनका गुस्सा ठंडा होई तो वह खुदे अइहें ले। अरे बहिनी तू, हमें बताई दियो तू, हम आई गए होते लियावे। भैया अच्छा भा आप आई गइन। अच्छा चल बहिनी, पहले आराम से बैठ और हमें बताओ का है। भैया, हम अपने ससुराल से चली आए ही छोड़ के, हम कभी ना जइबे वह। उनके समझना हमें अपने मन के कुछ खाए दे ना पहिने दे, हम वह ना जइबे। ऐसन का होइगा बहिनी? रुका, अब हम संदीप के लगे फोन लगाई, देखी तो का भय। नहीं, नहीं बेटवा, अब फोन ना करे बा। गर्मी गर्मा में गुस्सा में ऐसे बात कहानी होवा जावा करत है घर फैमिली में। जब दो चार दिन इन्हें रह रहे हैं, जब मामला शांत हो जाए तब फोन करके बात करी जाए। ठीक है, ठीक है माई, तब जौन है बाद में फोन करी जाए। और बहिनी तू टेंशन न लियो, जब तक तोहर मन कहे रहा, खा पिए, कौनो टेंशन ना तोहरे भाई खोते हुए। ठीक है भैया, thank you very much. जा ये बहिनी, जा सबके खातिर खाना निकाल दे, सब एक साथ बैठ के खाना खाई थे। ठीक है मम्मी जी। अरे बिटिया, मोबाइल एक साइड में रख दे, थोड़ी देर आराम कइला बिट्टी। अरे माई, तू आराम कइले, अब्बे हम आराम कइ लेबे। अम्मा, हम रचना का लेके जाए थे शॉपिंग करावे। शॉपिंग? अरे भैया, शॉपिंग करे हमहू चलबे। अरे नहीं, नहीं भैया, तोहरे सब जा, बिट्टी ऐसे मजाक करत बाय। नहीं, नहीं भैया, हम मजाक ना करत हई। ठीक है ना अम्मा, अगर बिट्टी का मन है तो जाए दो हमरे साथे शॉपिंग करे, का भाई? अरे नहीं भैया, तोरे लोग जात जा, नहीं तब बहिनी का देखिए तो जौन है गांव मोहल्ला वाले, आरे पास वाले सब 10 सवाल उठइहैं कि अबहिन तो गई रहीन है, कैसा आई गई, अचानक आई गई, बिना बताए आई गई, कुछ पता ना चला। हाँ जी मम्मी सही कह रही हैं। भाभी सीधे सीधे कहो ना, आप मुझे ले जाना ही नहीं चाहती। अरे बिटिया, तुम्हें का होई गवा, तू बहुत जिद करे लाग हो। बहन तो तू खाना खाई हो, अब आराम करा। अब बहू के माई के जौन है शादी पड़ी है, तो उन जाए शॉपिंग वॉपिंग कर ले। अरे बेटवा, तोहरे सब जात जा, शॉपिंग कर आवत जा, हम बिटिया के समझाए लेबे। अच्छा ठीक है अम्मा। बिट्टी, ये बिट्टी। नहीं माई, हमें तुमसे कौनो बात ना करे है। अरे बिटिया, हम जौन कुछ किए तोहरे भलाई के लिए किए। क्या भलाई, क्या भलाई है? अगर जाते माई तो जौन है दो चार जोड़ा कपड़ा खरीद लेते, और का होत है? तोहरे बिटिया खुशी से ज्यादा तुम्हें गांव मोहल्ला वालन के खुशी के पड़ी है अम्मा। इतना जिद ठीक ना है बिटिया, हम तोहरा माई है, तुम जौन करबे तोरे भलाई के लिए करबे, बुराई के लिए नहीं। अच्छा ठीक है माई, हम जात है पड़ोस वाले चाची के यहाँ मिले, टहरे घूमे, हमें घर में बिल्कुल अच्छा ना लागत बा। अरे बिटिया, कैसन बात करत हो तू, अड़ोस पड़ोस के वाले जान ना पावे, एके बारे शॉपिंग करे ना जाए दिए, तू कैसे जात हो टहरे? अच्छा बिटिया, तू यहीं रहा, हमें जाए ब्लाउज सिले के देगा, हम जाई ब्लाउज दे के आई सिले का। ठीक है मम्मी, लेकिन हम अकेले घर में का करबे, अकेले बोर होइबे। अरे भाभी, आप लोग तो बहुत जल्दी आ गए, मैं घर में अकेले बोर हो रही थी। हाँ दीदी, आ गए हम। अरे वाह भाभी, इतना सारा शॉपिंग करके लाई हो? हाँ हाँ, आखिर मेरे भाई की शादी है। भाभी, आपने मेरे लिए भी कुछ लाया है क्या? नहीं दीदी, मुझे क्या पता था आपको कुछ चाहिए। हाँ हाँ बहिनी, अगर तुम्हें कौनो चीज का जरूरत होए तो बताए दो, हम कल ले आए तोहरे लिए। अच्छा रचना, हम चली थे, हम बहुत थक गए हैं। और बताओ बहिनी, दिन भर तू काव किहियो? कुछ ना भैया, हम चली गए अपने सहेली के यहाँ, दिन भर खाली घर के काम किए हैं हम। अरे बहिनी, कहाँ जात है, कहाँ? अरे अम्मा, तू कहाँ चली गई रहे? बिटिया कहत रही कि हम अकेले घर में रहे, घर का खाली सारा काम किए हैं। अरे बेटा, हम जानबूझ के गए रहे अकेले में, ताकि जौन है बिटिया के ससुराल बात कह सकी अकेले में कि आखिर कौन ऐसन बात भा जौन बिटिया चली आए घर छोड़ के। तब का भा माई, बात भा? हाँ बेटा, हम बिटिया के सास के लगे फोन लगाए रहे, तब कुल पूछे काहे ऐसे चली आइन बिटिया अचानक, तो जौन है कहत हिन कि तोहार बिटिया कुल चीज का लेके लड़कन के नाई जिद करत हिन, हमेशा बाहर के खाना खाए चाहत हिन, बिना बताए शॉपिंग करे चली जात हिन, उनके मन में जौन आवत तौन करत हिन, केहू कहा ना सुनतिन। हाँ माई, हमहू क ऐसे ही कुछ लागत रहा, काहे से अपन बिट्टी हमेशा लाड प्यार में पली बाय ना, तबे। हाँ हाँ, तब के बात और रहा, लेकिन अब बिटिया बिट्टी ना रह गई, बड़ी होइ गई है ना, अब उनका ससुराल के कहा तो माने ही पड़ी जब शादी होइ गए। और मायके में कितना दिन सुकून से रही है, अब तो यो भाई भाभी वाला घर होइ गए है। ए मारे हम बिट्टी के मर्जी के कौनो काम ना करते, और बहू का भी बताई दिया है कि जौन उनके मर्जी के को काम ना किया, ताकि उनके समझ में आ जाए कि शादी के पहले वाला मायका ना है, ताकि अपने ससुराल वाला घर अच्छे से चलाए लें। हाँ मम्मी, तब तो ये बहुत अच्छा है। हाँ बेटवा, हम ई सब मजबूर होइके करत हई, ताकि जौन है अपन घर बार अच्छे से देखे, मायके में तो उनका जिंदगी पार हुए से रही। सच में मम्मी जी, काश सबकी सास आपकी तरह हों, तो ना किसी का घर उजड़ेगा, ना किसी का घर बिखरेगा। क्या करूँ बेटा, मुझे अपनी बेटी का घर और ससुराल दोनों संभालना है। मैं नहीं चाहती बेटा कि मेरे बेटे और बेटी की गृहस्थी में कोई कलेश हो।